अरे उठबू? चलौते नहीं। ई पंचर होइ गया, देखत यहाँ। तो का देख के हुआँ चले है? आ का देखी, हम तुहें देखी, 3 घंटा सजे संवरत रही वही मा, और वहाँ के बाद हमें का पता कि तू इतनी खाए पे मोटाई जाबू। अरे तुमका खुदे देखे के चाहिए अपन साधन कैसे आवे का है, कैसे ना। तुमका कहता हम मोटाई गा है, अपुआ जौन है भैंस से पुआ भा है। और ओकरे बाद में हमारे देखता है इतनी बढ़िया पतली कमरिया है, देखता है या? ये देखता है, इतनी बढ़िया। अरे बैठबो तो तब और बैठ। ये देखत यहाँ चार मनई देखत है खड़ा होके। तो देखत है तो देखे वाली चीज रे, देखे न मनई। तू नैहरे आए मतलब थोड़ा बाटे तो खोल खोल देखावे लगा यही। तो नैहर में जौन है मनई कैसे रहा था? हे भा, हे भा, मऊ बैठा लिया हो। यार, तुका देखे के चाहिए, हमारे एक तो इसे चक्का पंचर है, दूसरे हम मेहरारू से परेशान हैं, और तू सब जने हम माठा करे आके, हमको बैठा लिया, हमको बैठा लिया। अरे, बैठा लिया थोड़ के बाद। हम भैया ऐसा करम, बैठा उठा ना पाऊबे। काहे का भैया? हाँ, माठा कह दे यार, हुआँ देखा गौना फंसा जने ऐसे है। अरे भाई, हम गौना भैया से ना आए ना भाई। कुछ हट जा यहाँ से बस, और कुछ ना हटा। काहे? हम लगे ना जा पाऊब, क्यों यार? तो हमार पिंटू आए। अरे बुआ, अरे हाँ बुआ, ठीक है। छोड़, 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 छोड़। बुआ। काहे मेरे मेहरारू चपकावता है यार? अरे हमार बुआ ही। अरे पिंटुआ कितना बाढ़ी गया रे। हाँ बुआ, बाढ़ तो गइन। का बाढ़ है, का तू देखत है अम्मा? हमरे आके नान भरे के रहा है, बाढ़ी गवा, और का सोचत आ तू? अच्छा ठीक है, हम तो कुछ और समझत रहो, का छोट बड़ा कर दिया है। अरे तो बुआ। तो हवे है, फूफा है। मैं ससुर जैसे जमादार लागत हैं। साला क्रेडिट डाउन हो, तोहरे जाति जौन है ना, ये मनई पहचानत ना है ना, यही वजह से जो साइकिल पंचर भय हमार। तो का करी, हमार भतीजा भैया जो अरे तोहार भतीजा तो हमार बेइज्जती कर दिए। अरे गदहरा, ओका, ये तो नहीं नो, हम ससुरारी आवा साले का, आज यहीं धज्जियाँ उड़े लागे रस्ते में से। ओकरे का हम ना लगा, वो भतीजा है हमार। तो बैठा। हाँ, वो हाँ, साले की जिंदगी बहुत। अरे, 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 अरे। तू यार हटा यार। अरे, कहाँ पनौती है, आएगा है। अरे, का करी फूफा? दूर नहीं हुआ का? ले। अरे, करिहैया। तो कहे हमार पिंटुआ बहुत बढ़िया सरियारी होइ गया है। ले, चला बैठा। हुआँ कहाँ बैठा थी? जब कही था कि जौन है यार, ना छेड़खानी करा करा। चला बुआ बैठा। ए, तू कहाँ था गौता? बुआ। अरे यार, मेहरारू हमारी एक तो हारी है। अरे हमार बुआ ही बा। अरे जब रही तब रही, आज हमार मेहरारू ही यार। अच्छा भैया बैठा। अरे हाँ, सब जने संभार के उठाओ नहीं तो। कैसे तो हाँ खड़ी होई गए। अरे हमार ठेलिया अड्डे नहीं जा तो बोलेरो थोड़ा रहा, आगे इंजन रखा है, बैठ ली पसर दो जने। अच्छा, अच्छा। बड़ा भतीज, बड़ा भतीज कर दिया है। अब चलिए, अब रात, अब चलिए, गोड़ हाथ और मीजी हम। लावा हम मीज दी, मार बुआ तो वही। यार तू हाथ हम लगो, मेहरारू हमार तो है, का हो तू मीज देबा? अरे बाप, छोड़ के जाबत हमहिन के मीजे के परे रतिया में पिराए तो। चला ठीक है। हेलो डेस्क रखे ही घर में अपने। हेलो डेस्क नहीं कहते, बेइज्जती करा देबू हमार। चला बैठा। अरे रुकबा, हम अगवा पकड़ ले, फिर खड़ी होई जाए भाई। हम पकड़ी तो। हाँ, अब बैठा। बताओ ससुरे, अब इनका जो है झलते रहा है, एक जने उनके भतीज मिल गए, मिंटुआ चिंटुआ पता नहीं कब के धारे का रहे हैं। मार हुआँ बैठ ले, उन्हों पसर के हमार जिंदगी नरक होइ गया। हमारे भतीजे के बारे में उल्टा पुल्टा ना बोले, चले रहा बस। अरे चले का हो जाए? तू तो पसर के बैठ के बाटू, गत तो हमारी हाथ लेकर, जितना खाए के और सब पसीना निकल जाता है यही में। चला। और तोहरे घरे बाप है, बे मिले हैं बहिर सनक का, अंड मंड वो बात करी है साले के, पहली बार जाते ही तब वो कुछ न दे हैं बार। बहिर सनक का तो कहे ना, एका बता दिया तो नहीं तब यही ठौरी हमार तो है, हो जाई। ना पर दे है ना विदाई, समझू? अब बर विदाई का करैया, एकदम बियाह दे देते बढ़िया राजी। चुप रहा बुआ, ज्यादा ना बोला। इनके ऐसे मुँह रहे तो है जो ना बियाह होइगा हमरे साथ, नहीं तो कुछ वो ना होते तो है। अब तो 16 सोमवार भूखे रहे तो हमका पाई हो, या नहीं जानते है कहाँ? वो तो जानते हैं भगवान, हम देखे हुए पहले तुझसे बियाह होने करी। अब अबे तोहार गिरी माई है, गोबर काढ़त हो, गोबर है, गोबर है, छपा जाइए हमारे तुरंत आए के। कहा तो ही हमारे महतारी बाप पे ना चढ़े, नहीं तो हम ठिकाए ना। हाँ की गए? अरे मेरे बाबू। अरे इतना रुआवा नहीं जाता है। कौन? अरे फूलमतिया। हाँ बाबू। आए गए? हाँ बाबू। तो कैसे आए गए इतनी जल्दी? हमें कोनो विश्वास नहीं रहन तोहरे ऊपर कि इतनी जल्दी आ गए। का करी बाबू, बहुत दिन से कहा था इनका लेके चला, लेकिन लेके आवते ना रहे तो का करी? अच्छा एक काम करा, हाँ। तू जा घरे पानी वानी पिया, बताई वहाँ अम्मा तोहरे हैं, जाके पानी वानी पी लिया। ठीक है बाबू। पाए लागे। के है तू? अरे हम चिन्हत ना हमका तू? क्या है ये? इतना दिन से अब पहचाने हो? ए, तय है। ए भैया, का भाई, आए का तुम लेके आया अरे का? अबे थुअर के चश्मा अगर हेराए गए होते तो हमका तब मारे होते, चिन्हबे नहीं करते तू। फूलमतिया तुम लेके आया का? अउ का, दूसर केहू लेके आए? अच्छा। हाँ? चलो ठीक है। पिंटुआ, हाँ। पानी वानी पिए के लाओ। लाओ तई। फुफ्फा के अपने। कितना मया जल्दी ले आओ। देखा। पा लगी। वो हरिया के मुँहा कह के धरबा कि हरिया के मुँहा कह के? तोरे सहूर न होए, बरधा हो जाता है। अरे ससुरारी आवाई फुफ्फा है तो है, गोड़ धरे। पा लगी फुफ्फा। माठा पियो, माठा पियो। दादा हो। हाँ। और कुछ लाई? ना है, अबे रुक जा थोड़ी देर। ठीक है, बताया। हाँ, पानी वानी पी लिया, पियासा हो गया ना? नाही, हम बहुत पियासा है, बहुत मेहनत पड़ के भाई। काका हो, हे काका। हाँ, का भाई? वो गिरा देहे है। वो गिरा देहे? हाँ। वो कैसे गिरा देहे? ठियाला से लइके आवत रहे। अरे हमार नाक कटा लेहा तू तो यार, कैसे यार तू? हमारे इतनी बड़ी इज्जत यहाँ हमारे गाँव में, मारे सब इज्जत माटी मिला देहा तू। अब तोहार इज्जत होता तो हमका एक ठो दे दे होता कोनो मोटरसाइकिल। बड़ा सहूरो है साइकिल। तो कहा भी आवत है कई दिन, बहुत नीक है, बड़ा तब कहा कि इतना मेहनत करके कमा के हम तीन चक्का खरीदे रहेन, अब पसर गए, हम का करी जगह जगह तो पे? बताए रहे हमसे तीन चक्का चलाई थे, ये तीन चक्का चलाओ तू हुआ। अब तीन चक्का यही तो बाटे, अपने दम पे मेहनत करके कमाए, खून पसीना एक कर दे यही अरे पीछे। जा ससुर, मारे हमार नाश कर देहा, का बताई तू, हमार एकदम से हमारा नाक कटा लेहा हमारे गाँव में। यही से लेके आया हो, हमारे फूलमतिया गिरा देहा, ताई जैसा फूल, फूलमतिया के फूल नहीं। भैंस खाए के मोटाई के बाटी, वही पसर ए, ज्यादा बात ना करे। ए रे, लाठी ला तो, लाठी ला। अरे दबा दबा के मरबा अपने तू। हम बख्शिश ना है कि हमारी इज्जत लेत है, हम ओकर इज्जत ले लेत है। समझा कि ना समझा तू? काहे सर? सुना। क्या है? का दादा? हाँ? अरे रुकबा यार, तू समझ का है यार? अरे फूलमतिया गिरा दे यार, राक्षस है। मारी। अरे रुकबा यार। रह जा, रह जा, रह जा, मारा ना। हाथ धो दो एकदम। यार, ये कैसे हटा ये सब? राजे भैया, राजे, दमाद के सेवा हो जाएगी। ये सारा आग लगाई से आगे। कैसे आग का लगाई है? गिराया तू। हम नहीं गिराए, जानबूझ के अपने पलट गए, हम का करी हम? गिराया बुआ तू। अरे जा यार, तो रुके लायक नहीं ना, जा। हम पानी अपने घरे पी लिया, जा तहीं जा। जा पानी पी लिया। जा भाग जा यहाँ से। ये दिखाया ना पड़ा। बताओ, हमारी सारा इज्जत के फलूदा निकाल दिहिस। बताओ, फूल अस बिटिया का, यही बरे ओका नाम फूलमतिया रखे रहिन है। ये ससुरऊ रस्ता म गिरावत है, परावत है ओका। एक ठे इनके मोटरसाइकिल नहीं जुहान। अरे इतनी बड़ी हमारा क्रेडिट यहाँ गाँव में, इज्जत यहाँ, सब हमारी मिट्टी मिला दिहिस। दादा हो, रिसिया के चला गा फुफुआ। रिसिया के चला। तुझे ना दिखाता है, आंधरा है, तू गवत है ये ससुर। या तिवारी आवा, नहीं बताइए, का भा, का भा काका, का है बड़ी चिलगोहार मचा, सोत रहे यार, जाग आवा। तिवारी भैया। हाँ। जौन फुफा आवा रहे ना, हाँ। हमरे बुआ गिरा दे रहे। अरे तो के मेहरारू आ, उन्हें गिराए का हम तू गिरावा जाए? अरे ठेलीवा पर से। भाई का कहूँ से गिराए हुए? तोरे अंदर में जौन है गंदी सोच रहा था, एकदम पता नहीं का। हे, हाँ। हटावते आ इनका परपंच ना करा, हियाँ चला, भाग हियाँ से, चल भाग। साला। देखा काका, रिसियावा ने बियाह कइ देहा, गवन कइ देहा। अब यस तू इतनी उम्र तो हो गया है और तू ये छोट छोट बात इतने रिसियावा। अब साइकिल मोटरसाइकिल से तो एक्सीडेंट हो जाए चोटाती ना। ई पहले हमें बता दिया, का उनका ससुर का, वो एक तो बताओ तो है हम, वो चलाए थे तीन चक्का, हाँ, हमें बताओ तो हाँ, वो रिक्शा तीन चक्का। मेहनत से कमात तो है, और तोहरे जौन दुई दमाद हैं, वो ससुर कौन दारू पी के परा रहते हैं, उनके कौन दशा है, उनके देखबा, दादा, उनके वो मेहनत पनिया दिया पी तो। यार, अब तो उ चला का, का बताई? ओका जा बुलाओ, नहीं तब हे रे, हे देख, अबे यहीं खेतवा लायक कहूँ का हुए, हाँ, सड़किया पर तक हुई। हाँ। अच्छा, देख यार, ले आओ। अच्छा, जा तू भैया, तू का भूखा है ना? हाँ, जा। बुला ला, देख तो। तू इनसे हाँ कि नहीं ना? से नहीं है, जा। हाँ। हाँ, जानते ही। काल्हे से ये हरी फांसी लगाई है, वो हरी फांसी लगाई है, कहूँ कुछ है, हुआ है, जब न तू जाबा। यार, का बताई, हम ससुर कही कहाँ, हमार बीपी जौन यहाँ हाई होइ जात है, और अब जब बीपी हमार हाई होइ गए ना, तो फिर हमरे रहाइश ना हुआ, तो कुछ समझ नहीं पाए कि हम गलत करते ही कि सही करते ही।